हाँ, रोजगार सेवक भैया, नमस्कार, नमस्कार। अरे, का हाल चाल है? ठीक है, ठीक है। वो जो है, अरे, 20-25 लोग के जो है, हम सूची आपके व्हाट्सएप पर भिजवाई दीत है, ठीक है? हाँ, इनके जॉब कार्ड सब बनवाई दियो, मनरेगा वाला। हाँ, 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 हाँ। अरे हाँ यार, हमरे गउँवा के हैं, वो गउँवा के रहे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो ओका जल्दी करवाई दियो, ठीक है? ठीक है, रखित है फोनवा। अरे, दुइये चार जन से कमवा लेक है, बाकी तो भैया मने देखत हो, प्रधानी में इतना रुपया खर्चा होत है मने, ई रुपया वैसे निकली, हाँ? अरे दादा, रुपया कैसे कमाबे? ऐसे कमाब, चार जन का जो है शामिल करबे वहाँ, अब 10-20 तो एक्स्ट्रा ले आबे करिहें आपन। हाँ, 3-4 हजार रुपये खाता में डाला, 500 उनका देबे, और बाकी हम सब खावा जाई सबे। हाँ। बैठा तो है, आज सार से आज मांगब जॉब कार्ड, नाई दिहिन तो बताइब इनका हम। ये बहुत टरका दिहे हैं। अरे भैया, का प्रधान जी, का हाल है? ओ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। अरे भैया, हमरो कुछ सुन लियो दादा, हैं? सुन लियो। का हो ढोलहू, का हाल? अरे का हाल का रही भैया, बस ये बैठ जाई। बैठो, बैठो, बैठो। अरे मने कैसे रहबे हम, ऐसे घूमब सत्ती यार? काहे, का हुआ? अरे कुछ करवाई दो, हमरो जॉब कार्ड वार्ड बनवाई दो, नरेगा में कुछ काम कर रहते हैं हम। अरे तू नरेगा में काम करबो? तो का भवा यार? नरेगा में काम करबो? हाँ, करा देते तो बहुत बढ़िया रहत। सबके काम करावत हो इतना दिन से, हम कही थे यार, 5 साल से प्रधान हो। तब अभी तक कहाँ रे जगह हम सब फुल होइगा जगहवा। अरे जगह तो यार हमेशा फुल हो जाता है। साल में 100 दिन काम लागे हो जानते हो। अरे तुम्हें बतावे चाहिए ना, पिछले बजे ऐसे आए ना, तब वो नहीं जाए कराए रहो कमा को तो। तो फिर कब अब होई हमार काम? अब देखो, अगर कोई निकलत है हमार में से, हाँ, तो हमार भर देबे। चलो ठीक है, देखो प्रधान जी जाइत है ना, देखो कोई करवाए दो, बहुत जरूरी है, पैसा बहुत ठीक है, जाओ, चिंता ना करो, जाओ। ठीक है, ठीक। जाओ, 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 जाओ। ठीक, जाइत। प्रधानी वोट देते ही ना चली, निके हम काम करे, जॉब कार्ड बनवाई निके हम। हैं, ये नहीं एक होशियार बनत है। प्रधान चूतिया है का? सेठ, एक बात बतावे। का बा, बोल। जब ये प्रधानवा के प्रधानी ना रही, हाँ, तो हमसे दारू कैसे पिया जाई? अबे, ये प्रधान जाए, दूसर प्रधान है, दारू ना बंद होए बे। टेंशन तनी भा ना ले तू, ठीक है? एक बात बताई। हाँ। देख, प्रधानवा रात है सर, हाँ। हम लोग का दरुइयो पियावत है, पैसो देत है हम लोग का। जब से नरेगा कार्ड हमार लोग के बन गवा है, तब से हम सब दारू खूब पिया था, मजा आवत है हम लोग का। अब सुन बे, कमो ना करे जाए, एक बार तो साला काम भी ना करो, 500 रुपया हफ्ते में आवत है, काम चाहिए बे अब हम लोग का। अब की प्रधानी अगर जीती, तो वो देख समनवा। हाँ, कोवा में? हाँ, कोवा। हम कह देब कि हम दारू, पानी की जगह दारू भरवाए दे, हम रोज पिया जी, कूदा जी, नहावा जी में। ओ, बढ़िया रहे, सबसे बढ़िया काम के बकाया हम, ठीक है? सबके कौन दिक्कत नहीं है। अब सुन, आज चले के रहा फाइके पे गड्ढा वहाँ, नरेगा का फोन आवा रहा प्रधानवा। चलाया था। साला तो सुबह सुबह दारू पी लेतो, तो फाइके कैसे जाबो? जीना है तो पीना सीखो, तभी काम आगे बढ़ी। अरे मेरी जान है दारू, चाहे बिक जाए मेहरारू। एक बात है, हम सब जब तक धरती जिंदा रह जाए ना, खूब दारू पिया जाए। तो दारू तो पीना ही है यार। सुबह सुबह तै कुल पी लिए रे? का बा? अरे बड़कन्ना भैया, अरे मने तो सुबेरे सुबेरे पी के चल दिया तोरे लोग, और रुपयावा कहाँ पाई गयो तोरे लोग? पैसा मिला दे तो पियम का जा। बैठा, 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 बैठा। देखे, दा, ए, गिरा पर दबक, चूतिया। अरे, हम ठीक है, इसका इधर ज्यादा ना पियो यार। ए, परेशान। बेइज्जती अब का करे, इतना पी ले तो तै कुल बे? बेइज्जती करा उसे हमार। गिरा परत हो। तो परेशान ना रहा, हमरा गोड़ में अभी ताकत है, पिए के बाद हम खड़ा रही तक अब गिरित ना है। हाँ, तो ये बताओ, कहाँ सुबह सुबह पैसा पाएगा? तै कुल तो पावत ना है पैसा कहूँ जल्दी। देखो, जे प्रधान है ना अपने गौवा के, हाँ, हाँ, तो वह चुतिवा। प्रधान जी, हाँ, हमें चुतिया क्या? क्या चुतिया? प्रधान चुतिया ना है? चुप रहो। इतना बढ़िया आदमी चुतिया बताता है। बढ़िया नहीं कुल है। परेशान करे बीच में, चुप। हाँ, बताओ, तू बताओ का? प्रधान जी, हमें 2 मिला के नरेगा कार्ड बनवाई दीन। और वही, अच्छा। नरेगा कार्ड वाले में 20 जन के बना है, जौने मा से हम दो। ए, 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 का कहा तो पता ना। अरे तो अरे, बताओ, का बात है, बताओ। तो पहला हमार कसम खाओ कि तुम्हें दारू पिए हो। हाँ, हम तुम्हें दारू पिए। ए, बता ना रे कुछ। ए, चुप, चुप, चुप। बताओ, बताओ। ना पिया तो। नहीं, नहीं, हम पिया देब। पक्का? हम पिया देब, पक्का पिया देब। पक्का? पक्का बे, पक्का। बताओ, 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 बताओ। बताओ। अपने गाँव के जो प्रधान है ना? हाँ, प्रधान है, ठीक है, हम जानित है। मैं 20 जन के कार्ड बनवाइन ना। जॉब कार्ड बनवाइन? हाँ। अच्छा, फिर? तो वह हमें दो मिला के सिर्फ कामे में रखे हैं। अच्छा। और आधा पैसा वह खाए लेते हैं। अबे का, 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 हाँ, बताओ। बताओ। 20 जन के कार्ड बनवाया है। हाँ। और काम करा जाते हैं दो जने। अच्छा। बाकी वो सार पूरा पैसा ही खाए लेते हैं। लइका साहब, अच्छा। संझक दारू आज गवा वहाँ ना मिली। अब जाने। बताइस पूरा आज। हमें लोग का 500-500 रुपया देते हैं कि कोस को बतायो ना। अच्छा, हम तो दारू पी के फिट रहे थे। तोरे लोग कोई ना बतायो। हैं? तो टेंशन ना लो। तोरे लोग कोई ना बतायो। काहे ना बताए, हमारा हमें बताइ दियो ना, हमार जिम्मेदारी है अभी। अब हमें जो करे हम कह लेबे। सुनाओ। अगर हम कही तो ही मर जाए। अब अरे ना है यार। हाँ, ये कही तो मर जाएगी। ठीक है, बस अब जाइए हम। अब मर जाए तो साथ हम अकेले पे ये चाहत है कि हम मर जाए। नहीं, अरे हम, भाई दिन सोच लो, एक अरे हम चाहते हैं। चुप, ए, चुप, चुप। तू आराम से। साले, ए, चुप, चुप, चुप। साले हम तो जाने बता दे खाए। बताई था बहन का हम। का प्रधान, का से देखी थे हम? अरे का है ढलो तो फिर आई गयो? हैं? का देखी थे हम? का है बा? दोनों दर पे हो परा रहे हैं, दोनों मिलके देखेन। अरे चुनुआ मुनुआ? हाँ। तो? और देखेन वही कुल से पूछेन, वही कुल बताएन कि जॉब कार्ड उनके कुल के बनवा दिया तू। अरे तो तुझसे पहले बना रहा, बताए ना रे कि 2 ही दिन बाद पहले बना, 2 ही दिन पहले बना है यार, बतावत हो तू। अरे चिल्ला के बात ना करो। चिल्ला काहे ना बात करी यार? हाँ। पूरे गाँव तू ठेक बनवाए देते हो, हमार काहे ना बनवावत हो यार तू? तोहार का बनवाई? काहे ना बनवाई बताओ? का बनवाई? काहे? वो कुल मिला हमें वोट देत हैं। अरे वोट, फिर वोट के दिमाग ना खराब करो, बता रही था, वोट वोट ना पर बात करो। बात सुनो। हाँ। वो कुल हमें वोट देत हैं। अच्छा। तो उनके कह दिया ना। अच्छा, उनके काम कह देबो, हमार काम तू ना करबो। तो मैं वोट देते ना तो का काम दी? अरे वोट दी चाहे ना दी यार, तू है हम। हाँ? हाँ, तू काम काहे ना करबो यार? काम गाँव करवेबे, तोहार का, तू वोटवा दियो। तू लिख के दे दो हमें, लिख के दे दो कि हमें जे जे वोट ना दे, तेके काम ना कराएब हम। ऐसा है, हाँ। कि घोड़ा अगर घास से दोस्ती करी, अच्छा। तो खाई का? अरे तो खाओ ना यार, हमसे खाई लो, कमीशन लो, का दिक्कत है तुम्हें यार? तू उसे कमीशन ली? हाँ। पहली बात तो ये कि तू वोट नहीं दियो। जानते हो, हमरे मन में जानते हो का, का से यक फैट मार दी तू है हम। हाँ। अरे तो तू ऐसा खड़ा ना हो पाइबो। यक हथवा से यक फैट मार दी। खड़ा ना हो पाइबो। वो दिमाग खराब कर दियो, प्रधान बताई दी थे तू। सुनो पहले बात, पहले बात सुनो पहले। हाँ। चुनाव में इतना रुपया खर्चा होता है। हाँ। ये कहाँ से ना? दारू, मुर्गा। अरे तो सब कुछ होत है, ठीक है, चुनौवा में वोटवा हमहू दी थे, तू देखे गए रहो कि हम तो वोट नहीं दिया यार। वो हमारे साथ रहे हो? हैं? तुम साथ रहे हो? सथवा चली तब्बे। गए ना वोटवा मांगे तो कह रहे, "अरे जाओ, चुल्लू भैया तोरे सथवा हन।" अरे तो हम जनता हुई, जनता, हम खाली जनता हन, सीधे सादा जनता हन, हाँ। गए सीधे वोट दिहन, चला है। बस। बात खत्म, हाँ। अच्छा। और का, तुहन तो वोटवा दिहन ना? अरे हम तो कसम खाते अरे फट, फट, फट। अरे तू ही वोटवा दिहन ना हम। फट। तुम वोट दियो ना? हाँ। दिमाग खराब है तोहर का? एक जान बताई? हाँ। बहुत गलत करत हो तू। गलत? मनरेगा के रुपया छापत हम ना, जौन रुपया निकाल लेत हो, कमीशन खात हो, सब हमें बताई रही कुल मिला। आए? और तोरे पर काम लाग जाई अब। काम लग जाए। हम अकेला रुपया नहीं खाई थे। तब के के खात है? सब खात है मान। के के खात है बताओ तो? यहाँ से लेके वहाँ तक। वहाँ तक? हाँ। ठीक है। तुका जो करे जो करवाई लिहो। और सुनो, हाँ। अब गयो तोहार प्रधानी गवा, जितना जने खात है, सबका निपटाए देब हम। जा, हाँ। कोई दिक्कत ना है। हम निपटाए देब सबका। रुपया खेल है, रुपया खेल, ठीक है, हम निपटाए देबे, सब निपट जाबो। ठीक। अरे जाओ, तू जौन उखाड़ के तौन खुरवाई लियो, जाओ। सब उखड़ जाबो, सीधे प्रधान और रोजगार सेवक और सेक्रेटरी सबका निपटाए देब हम। हे ढुल्लू, हाँ। ऐसा है, तू जाओ अपन काम करो। हम जाइत है। हाँ। हाँ, सुनो। वोट देख बाजी तो नहीं दियो वोट। अरे ठीक है। अब आए है सुनो, जाइत तो है हम, निपट जाबो सब। जाओ, जाओ, सबका निपटाई देब हम। अंग्रेजी ना बतवाओ। अरे ठीक है, जाओ। जाओ, हट, जाओ। हट, हट। आया है अंग्रेजी मारे। हाँ, वाह। अरे भैया, ए। का हो? वही पाटे के तो वही खोदत हो। या हलिंगन खोदे हलिंगन। गड्ढा कराया था कि पाटा जाता है? ना, ना, का पाटे के यहाँ गड्ढवा। ठीक। ए भैया, ए बाबू, ए। का हो? यहाँ, मने यहाँ पाटे के तो यहाँ खोदत हो तू, यहाँ हलिंग, यार, या। यहाँ लेंगे खोदो, यहाँ लेंगे। गड्ढा पाटा जाता है कि खोदा जाता है? हाँ? मने पाटा जाता है कि गड्ढा पाटे के तो भाई खोदत हो तू। अबे, तो आपन काम कर, का करे से, परेशान ना कर। ये बताओ, अगर खोदम ना, तो ये पनिया कैसे जाए खेतों में? ये अकेला हमरे बस के बात नहीं है, चलो। चलो। प्रधान तो देखा, पाटे के यहाँ है। मारते? हाँ, खोदे के ना है। हम बाहर से, चलो तो। हाँ, तो भाई वो। सुन बे, सुन। ता आपन तीन झामड़ा ना बताओ, ता आपन काम कर, ठीक है? हम लोग ना जो करा दे, सब ठीक करा दे, तक कुछ ना बोल। ज्यादा बोलबो तो मारबा करबा खेस। तब अब भाई फरोह से मारा, बस उधर ही जाइए हो भाई। ले, उधर करो। जा करो। करबा ना करबा, जरा झंटा का को तो निकाल ले, जा। करो। ना करो भैया। भैया, हाँ, प्रधान आवत है। देख ले जी। प्रधान आवत। मारो, मारो, जाओ, मारो। पी के दारू अइहें तब हियाँ। पता ना अपना का समझत है। चल बे आज। हम मर जाए, आप थाना में जाता है ना रोज, मर जाए। यार देखो, ये वीडियो बनावत है। करो काम। इनका, बैठा तू का, तू का मने डराइता, वीडियो बनी हो। काम करत था। वीडियो बनाई हो तू हमार। हाँ, और क्या? टेंगे, टेंगे। ले वीडियो बनाओ, आओ। टेंगे, टेंगे। या। बना, ले बना, वीडियो बना। सब बनी, सब जाई अधिकारी के लगे। बस सब ले बना। हाँ, वीडियो बना। काम करे वाले हो। अबे डरावे, ज्यादा बोलो, ग्राम का भाने से बाहर में लौटता है। ए भैया, ए। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ भैया, यहाँ भैया। उनका कोई डराता है, ये बताओ। इनका कोई समझे, हम बैठ। ये कौन मेरे मन का काम करावत हो? अरे, तो प्रधान हमारे भेजी नहीं देखा तो दू दू जने नसान पड़ा है। तो ये अब कई जन के ड्यूटी है यार? 20 जन के ड्यूटी है। हाँ। काम तो तीन जन का भेजे, हम अकेले हैं ना, दू जन नसान पड़ा है। तो का फुसलाओ तो? तो आ लो सब अधिकारी के भेजो वीडियो। हाँ। अबे तो को डराए तो राय ना है, देखा हाँ। जो नौकर खा लियो मारे। एक बार में सब भूलने नजर आई है मेरे सामने, अधिकारी ना अधिकारी। ठीक है, ठीक है, रुको। अधिकारी, अधिकारी बहुत देखे हम। ना रे, करे दे फोन का, करे नमस्ते दे। साहब। बतवाई लो तू। अरे, एक ठो वीडियो भेजे हन। ओका देख लेव तनी। अरे, हैं? कहाँ जाता ओका देख लेव और तनी चलाओ भैया पखरवा पहिया साहब। हैं? चलाओ तनी, चलाओ, प्रधान के कारनामा देख लेव। अब बुला ले, बुला ले, बुला ले, डरा ले, बुला ले। एका जो नोचा का तो नचा दियो हमार। आवत है। आवत है, बाबू लोग देखे ली साहब, आवत है। कौन अधिकारी तार हुए? अब्बा तार लोग के सब निकल जाई। आवत है, अब्बा उन लोग ऐसे ढाई से मर जी आवत, आवत है, आवत। आवत जो देख के जाता है। ले बे, तमाकू बना। अरे बरसई लाग हो। ए, तुम ले, ये कमी रहा, इनको फाट पर है पीछे में। कुछ देर रुक। अरे साहब आइ गए, साहब आइ गए, साहब आइ गए, साहब आइ गए, अबे साहब आइ गए। अधिकारी ना, अधिकारी बोल। ए, साहब आइ गए, साहब। साहब, नमस्ते। कौने प्रधान के काम चल रहा भैया? रुक जा, आवा तो पहले तो इतना मैं। हाँ, फला ले रे, हथवा तो दे दे हो। आओ, आओ, 2 रुपया देखो तो साहब। या। कहाँ रह गए बे? अरे यार, कैसे कैसे लोगों को काम पे रख रखे हो यार? अरे भैया, देखो, दारू वारू पी के काम करते हैं सब। ये सब दारू वारू पी के काम करते हैं। बताओ अधिकारी साहब, इन्हें लोग चाहिए, हैं? हम छतवा पकड़ लेते हैं। इसमें तो 20 लोगों का काम लिखा हुआ है, तीन लोग काम कैसे कर रहे हो आप लोग? बता बे। हाँ, बोल को। ए, बताइबो का? हाँ, साहब, हम बताई दी। 20 जन के नाम लिखावत है, दुइ जन से काम करावत है, बाकी प्रधान अपने जेबी में रुपया धरत है। अच्छा, अच्छा, तो ये चक्कर है। हाँ। अरे, हम पिए के मिला था का जैसा? देखिए साहब, का होता है? हम लोग 500 देते हैं, दोनों में अपना हम दो जने पैकेट तुल रहता है। इसका मतलब हमारी जेल में सुरंग। हाँ। अब वो तो हो जाए ना। देखो तो चलो साथ है। इतना भ्रष्टाचार बटा पड़ा हुआ है और हमको खबर तक नहीं है। अभी हम फोन करके प्रधान जी को बुला रहे हैं। हाँ, प्रधान जी का बुलाओ साहब। हेलो, प्रधान जी, यहाँ पे कैसे कैसे लोगों को रख रखा है काम पे? आइए, यहाँ पे सामने आइए। यहाँ पे काम हो रहा है कि नौटंकी हो रहा है? आइए, अभी 5 मिनट पहुँचिए तत्काल। आइए प्रधान जी, आइए। आइए, नहीं तो आपके ऊपर कार्रवाई की होगी। हाँ, आइए। हाँ, आइए जल्दी, बस। आओ साहब, आओ। चलो, चलो, सब लोग वहाँ सड़क पे चलो, बारिश हो रहा है बहुत तेज। चल बे, सड़क पर चलो। चलिए भी, आओ, आओ। प्रधान जी आते हैं तो फिर बात। कहा तो खबर बातें नहीं। आइए। हाँ, आओ, आओ, चलो, चलो, चलो। A few moments later. कैसे आना हुआ सर? हाँ प्रधान जी। हाँ। यहाँ पे 20 लोगों का नाम लिखा हुआ है, इसमें मात्र तीन लोग हैं। ये तीन लोग काम कर रहे हैं। अरे साहब, और सब मट्टी में चला गया। अरे, आपके मौजे में कैसा काम हो रहा है यहाँ पे? क्या मट्टी में चला गया? के? सब लोग मट्टी में चले गए। 15 जने मट्टी। हाँ। हमहू कहूँ एक होई, क्या मारेगा? क्या मरेगा? क्या मारेगा भैया? अरे, सबके पास काम रहत है, कोई काम छोड़ो, साहब कहिन मट्टी में गए 15 जने। हाँ, हमको भी कंप्लेन मिला है, तब हम आए हैं। नहीं तो मैं तो समझ रहा था कि आप सही से काम करवा रहे हो। काम तो होत साहब। काम हो रहा है, मैं भी देख रहा हूँ। यही इसीलिए तो आया हूँ, हमको कंप्लेन मिला है, तब हम आए हैं। गयो तो पार होएगा। साहब, ये प्रधान झूठ बोलत है। हाँ। ये हमें दो तीन जन का तुम चुप रहो, तुम दारू वाले चुप रहो। ते पहले बाहर जा। बाहर जा। ये अरे यार, ये क्या रख रखे हो? कैसे कैसे लोगों का इनके मनई वो बहुत खास हुआ। बताइए। साहब। अरे पीछे जाओ, पीछे जाओ, हटो। इनके बहुत खास हुआ। इतना भ्रष्टाचार। अरे बाहर जा, बाहर जा, बाहर जा। अरे बाहर जा, बाहर जा, हम बात कर रहे हैं, बाहर जा। दारू पी रखे हैं यार, ये काम क्या करेंगे यार? इनके मन है, उनके पिए के मन है, पियत है। हमें काम से मतलब है, काम हमार होत है। ये सब आपकी लापरवाही है प्रधान जी। अरे लापरवाही। साहब, ले जाओ इनका। आपकी लापरवाही की वजह से हो रहा है। ले जाओ इनका। पहुंचाओ इनका। ले ही जाना पड़ेगा। हाँ, इनका। प्रधान जी। यस। आप ग्राम सेवक को बुलाइए और सेक्रेटरी को बुलाइए और आके ब्लॉक पे मिलिए आके, ठीक है? मिलिए। ब्लॉक पे मिलिए। ब्लॉक पे? हाँ, फिर वहाँ पे देखते हैं कि आपका क्या करने लायक है, ठीक है? तो लोग लागत है, मनी होने लागत है। तब अरे, सख्त से सख्त सजा मिलनी चाहिए लोगों को। बिल्कुल कार्रवाई होगा, बिल्कुल कार्रवाई होगा।